बैठल रही केला के दाम पा हो, दाम पा, बैठल रही। राम हो, बैठे समधी तू, लिया के चलते। पतोह लियावे के बा, ई साला कहिया से तैयार होता। रउला। का बाबू, अपना सार लिए हमें रेडी ना होए देत हा? हाँ सरऊ, 1 घंटा से तैयार तो होत हवा, लगत है तोहरे मेहरारू आवत हिय। अरे भौजी के आने जात है तो का ऐसे गन्हात के जाए का? भौजी के आने जात हो तो लगत है बढ़िया काम कर जात हो का? हमार पतोह जात तो हम ना सज के जाए, तू सज के जीबे रे? नहीं, तोहरे जरूरी बाटे है सजब। हम ना सजी। तोके के देखत है? हाँ, तोहे सब देखी कि बुढ़वा आइ गए हो। अरे हमार समधिन एक नंबर का चिकन चाकन है, हमार पतोह एक नंबर का बा, हट्ठा कट्ठा। हम ना जाई तो के जाई? देखा बाबू, घरे छिनरई कितना करा, मैं जिन करा, नहीं तो हमार नाम खराब होए। हाँ, चल, चल, जल्दी कर, तोर नाम खराब होता, बड़ा बढ़िया नाम कमैले बाड़े कि अब्बे से पूरा मरले कि पूरा गाँव भर हीड़ गले। ऐसे छिनरावत हम जाबो न करब, समझा कि नहीं? हाँ, तो के लेके जाइते? मत जो, हम जाइब अकेले पतोह नहीं, तू जिन जाओ ही छिनराए लगबा, हम जाब भौजी के लियावे, काहे ना जाई? अच्छा, चल, तू चल। इकलौते चल। हाँ, लेकिन कुछ बोलिए मत, शांति से जाइए और शांति से आइए। हमार टेंशन ना बा, तू सही से रहा। रंगाए है, पाउडर साउडर लगाए जल्दी कर। अरे बहिनी, चुप रहबू, ए करे जात हू है। अब जात हू ससुरे ने, जना उबे न करबे, एक आध साल हुई मर जाबू। कपार खाए ले जात हईन है। भेपा गावत हईन है, हम ना आई है क्या? तब तक कहत रहो, भौजी आई जाए, हमार बियाह होए, भौजी आई जाए, मेरे भैया बियाह हो बा, तब बियाह होए। भेपा गावत हईन है। आई भाई रे, झोटवा नोच ने आवत है तो हमार एकदम से। अरे बाप रे, सूट सलवार पहिन के लहरावत रहू है, कबो झरत हू। आय माँ, झोटा टकली कहिने आवत, मोंडी कहि दे हमका एकदम से तई भौजी, दे हम झार लेते। हाँ, हाला झार ले। बढ़िया हुआ, पे, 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 पे करे हैं, हम मूड़ पिराई लग हमार। भाई कहाँ गई माँ मम्मी? हम का जानी तोहार मम्मी। ओनहु लहकत ही ने हर हर। हम ससुरे ना जाबै, जान लियो। त का करबू, इहीं रहबू का, नैहरवा यार पटाए हऊ? दे बिट्टी, रंगनवा लगाई दे। ए मम्मी, रंगना लगाई दे, गोड़वा नीक लागे ले, लगाई दे, लेकिन हम ससुरे ना जाबै। ई क्या कहत हो? हम सही कहत हई, हम ससुरे उसुरे ना जाब। या देखा, हमार गोड़ छुच्छा ही, एक पातर के सीख पहिना, यानी न्याय के लिए आई छागल ना दे गोड़े में। अरे, छागल का पायल बनवाए है न तोहे बिना। हाँ। तू का टेंशन ले हऊ? पायल बनवाए है ये। अब जौन हमरे औकात रहा बिटिया, तौन बनवाए दे है। हाँ, गोड़े में तो रंग देता हूँ, हाथे में हमरे मेहंदी नाई लगवाऊ। उहई लगाई ले ना, पोत ला। हाँ, पोती ले। हाथ हमार एकदम छुच्छा ही बा। लगाई दे क्या? छुच्छा ही बा है। नाखून पालिश पोतरे हऊ है झगुआ ला। खुशी हन जाए बिदा, ओकरा बाद देखावटी बस भेपा गावत हईन है। खुशी का आई, खुशी न रहबै क्या? जाब अपने सैया के लइके सोउब। आई, आई ने। ए मम्मी, सोवे तक के खुशी बा बस, ओकरे बाद बुढ़िया में बहुत खटाए रे। या धान के सीजन I गे, बेहन इतनी बड़ी बड़ी भई हईन। अब वही धान लगवही हमसे, हम ना जाब ससुरे। तहाँ बुढ़िया ना लगवावत रही क्या हमसे? अरे, अब दोंगे जात हऊ, दोंगे में थोड़ा धान हम लगवाए दे। अरे, ओकर कवन भरोसा, गई रहे ससुरे में तो दुइये दिन बाद चूल्हा मूड़ी डलवाए दे रही। अब 2-3 साल होइ जाए, पुरान होइ जाए, तब लगवाए के भाई। हे मम्मी, हे मम्मी, हे ई रंग दे पूरा ऐसे, ओ हमार गोड़वा पकड़ के चुमिही। इहाँ जाबो न करबो, इहाँ कूदी वहो। हाँ, बहुत दुख बा हमका। हाँ, कजनी कब दहिजरक नतिया आए गड़िया लइके। जल्दी समय बहुत तेज से बरसई लागे तब। अरे त कराही में खात रहू त इबे हरकत रह, चापत रहू कराही में। नाही अम्मा। बियाहो में पानी बरसा, अब दोंगे में पानी बरसता। हे अम्मा, रच के सब्जिया बचे ना, वही में एक झउआ ले भात नाई के चपोड़ के हुराए, बने बने ढोक्का। का रे माई, तै बहुत बड़ी बड़ी बात बोलत है, थरिया माजई के नाते, तहिन न हमें टोपवा में दई देत रहे, ले बिटिया, वही में खाई ले। जौने से सब्जी तोपत रहू, उही थरिया में दई देत रहू। धई ले, हमार कुल कपड़ा खराब होइ जात रहा, अपन सहूर न देखबू। अरे त बिटिया, हम का कहत हई, बरसई दे, ओइसे बे यहीं भिजही, गाड़ी लेके यहीं अपन जाओ। हाँ, हमें बिदा चार चक्का आए, उन्हीं कहे रहे फॉर्च्यूनर ही भेजा, हमें बिदा। ले आवा, झट ले आवा, झाड़ दे, झउआ मेकअप तो छोपे है, उ है। हाँ, हाँ, तो मेकअप न करी का, चुम्मा न लही का हमरे सैया? अच्छा जा, वहाँ दे देना चुम्मा, बड़ी बउराना हुआ। आजकल के बिटिया पतोह हैं, लजाती ना, मायू बाप। हाँ। ये टिन्नी गावत हैं, ये चुम्मा पत्ती बिन बउराना। हाँ। रह जाई, छोलवा के खियाए? हाँ। मनसेधू खियाए, इतना निक दमाद रहे, खियाए ना का? अरे मार रोहिता रे, तोर दीदी जाता। केकरे संगे बुलेटवा घूमे रे रोहिता? अरे मार रोहिता रे। अरे मोरी माई रे, मैं बहुत रोवाई आवता। ना रोहिता, लिया जा तू बिटिया। हाँ, ऊ नदिया गड़ा खाली खर्चा कराए हमार, हम ना लिया जा भाई ओका। तब का रोआत हू, रोहिता रोहिता करत हू है? हाँ, ऊ बहुत हरामी, कहे, "दीदी, ई लइ ले, दीदी, ई लइ ले, लइ ले," कुल कहे, "पैसा दइ दे।" हाँ, तब का करे? हम ना लिया जाब। ए भौजी, देख तनी जुआ बा काटा था। देख। अब जाओ तो सास ननद। अरे मोरे माई रे, आंसू ये नाई चुअत रे। इतना दर्द में रोए आंसू नाई आवत माई। अच्छा चला इनका जुआ जावा हेरी। टिकवा लगाउते न माई बिचवा में तैते और। अरे टिकवा लगाओ, पहले अरिया अरिया लगावे देबो। हाँ। ला, एड़ियो भर दे, अब तो भतराई होइ गई है। एड़ी भरही चाहे। हाँ, नौनिया के बोलाइ दे हो तू, ओसी लगाइ दे, सिकियस भे भे ऐसे ऐसे। अरे बिटिया, दोंगे में बोलाओ तो वो के खर्चा बढ़ जाए। बस माई, बस तोर मिर्चुकई नाई जात आटई। जानत हूँ, पता ना 150 देही कि नाई दमाद हरे। ए माई, मंडप बनवाओ रे, मंडपे में बैठ के बार बनवाउब। एक बड़ा, एक छोट। ए माई, मंडप छवाई दे बराइन बोलाई के। पानी बरसत कहाँ मंडप लगवाई देई? हाँ, दइयो नदिया गड़ा आज हमरे दोंगवई दिना एका मुतई के रहिया रहा। अब सारे में कैसे वो विदाई होइ जाए, गाड़ी लेके यहीं लगाई दे, यहीं बैठाई दे, चली जाओ। बियाहे के इतना किचकिच भा रहा, अम्मा मार होइ गया रहा है साला। हाँ, तो का करी, हमरे भैया के सब मोटका कहि देई, तो मार ना होए। हाँ, नंदोई आवत रहन, गिर गया रहन दढ़वाई पे। हमरे भतारे के तू ऐसे जिन कहू, जानू कि नाई? जब गिरा रहन ना समझता, तब ना आई गया लोग आई। हाँ, तो रोडई नाई सही रहा। तोहरे गाँव प्रधान है निर्बसिया, ऐसन बा रोडई नाई बनवा रहा। अब देखा कितना निक धनंजय भैया बनवाए दे हन। हे बिटिया, एका कनवा में के का लालटेन? हाँ, एका फेंक सोने के पहिनाऊ हमका। इससे अच्छा है ही पहने हो तो। नाई ना पहने, हम झुमका लेबई। अरे बाप रे बाप, नाचे ना आवे तंगनुई टेढ़ झुमका पहिनबू तू। हाँ, और ए मम्मी जो पहलवा लेके आओ, जल्दी पहिनाओ, वो सब आई जाएंगी तब वहाँ गाना गुरिये ना पहिनाई पउबे। मन करता ना नोच दे भैंसी का। अरे मोरे माई। हाँ, लई आओ जल्दी गाना गुरिये पहिनाओ, एक्कौ गाना कम मांग टिकवो ले आए। ए तो जुड़वो ले हाउ है। उहे बक्कलवा मोर के लगाइ दे भौजी। ए भौजी, तई हमका याद न करबे, तोर प्यारी ननद जाता। ला, ला, पहिन ला, हमरे पहिनावे ना आते। पहिनावा। ला, ई मंगलसूत्रवा। हाँ, दे। दे माई। ए नंदा, तू तो ना जाबू ने। के कहत ना जाबई? केतना देर ला हमार भतार उही खटिया में रगड़ के रह जाए। हम जाब की? ला, ला। देखा, नीक बा, ला पहिन। ई काव लइके आए माई, सी के हम ना पहिनबई पायल। अब देखत है, जवन हमार औकात रहा, तवन लेहे। नाही, हम ई सी केस पायल ना लेबई, हमें ऊ लियावा छगलवा। तो तहार जवन छगलवा चढ़ाए रहन, ऊ का क्यों? हाँ, त तोहन के कुल देहे हई, दाब दाब धरे हऊ। हमरे गहनवा में आपन रोब जलावत हू, निकियारा कुल पहिने आवा हमई। देखत है दुल्हनिया, इतना बढ़िया पायल बाटे, ई न लइही। आजकल के जमाने में इस लड़की पहिनत हिन कि मोट के छागल पहिने। हाँ, त गोड़ भर जात निक लागे कि मोटका पहिनावई, हम ना पहिनबई। हे नंदो, भारी का पहिनबू, हे अच्छा बहाई है, गोबर अस पहिनबू। हाँ, त आपन छगलवा जौन चढ़ा रहा हमार माई देहे रही, उ हमका दई दे, तू लई ला, अच्छा बात, लई ले, ला, ला तू लई ले एका। अरे बाप रे बाप, अब जाई हम ट्रैक्टर पेटी सटी में रखे हई त। ए माई, ले, अपन इहो धइ ले, तई बिटिया बिदा तोर निकारबई नाई करतई। देश दुनिया के महतारी हन, बिटिया बिना पर्वत निकाल के दई देथिन, तई त बिटिया चीजिया हड़पई बिदा पहुँची रहत है। ए दुल्हन, जा एक लोटा पानी लियावा, एका पियाई दे, पियास लागो, ई बे छनछनाता। ए, ठीक बा, हम पानी ना पियब, कैसे तोनन के छोड़ के जाई रे? अरे मोरे माई, बहुत तकलीफ होत हमका। ए बिट्टी सुन, ई पहलवा उ पतोहिया के समनवा पहनावत है, देखा ही बिना। एकरे बाद मोटका पहलवा तोरे बेगिया में धरे है। अब हम देख जात जाना, तू चली जाबू तू तो, अब हमार झोटा उपारे। अच्छा, त अइसन बात बा, त कब्बई के हाँ, तो बोले हो तू, हम छोड़ देब, काहे कऊ गहना आपन? अब हम ओकरे समनवा पहिनाए देब, तो वो जिद्दी आ जाए, कहे हम हो तब वैसन नहीं, तब का कर? हे अम्मी, सोचत हई मुड़वा तोप लेके जन हमार बुढ़वा यहाँ नहीं आई जाई। बुढ़ऊ ना आई हैं, वो तोहार देवर आई हैं, तोहार मनसेधू ला। मनसेधू कहाँ से आई जाए, उ नाई बाटे नी बउरत। तोहे ज्यादा पता रहत है। का जानी के आए, जे आए त आए। हाँ, बुढ़वा ही आए हमार, देख लिउ। बुढ़वा ही तो का भवा? तो उहे मुड़वा उड़वा तोप लेई, भल भैंस वहीं जाए के बाद गड़िये खोल के देखाई देब, उ अलग बात बा। यहीं तो तोपे रही। आ तहीं तो जना हमरे दुअर में तहीं निकरा हाथ गान खब्बई के। देख लेही कहीं हमार पतोह इतनी सुंदर बाटे त लइनी आवे लगी तब पता लग बुढ़उए के हमरे ऊपर नजर पड़ गवा। बेटी कैसे उल्टा सीधा हो रहा? अरे उल्टा रही चाहे सीधा रही, है तो चनिये पहिने आओ। हाँ। का बोला लागत हो? अरे भौजी रे। सुन, आजकल के लड़की इतना रोती ना है। पुराने जमाना में कि न्याय रोवे चली है वो। अरे मोर भौजी रे, कौने ननदिये से लड़बे मोरे भौजी? हला ला पानिया ढोकसा। अरे तो गुड़ो दहिया वाले है आई हो तू रच के। देखा पियास लग रहा तबे तो चिल्लाते रही हूँ। हम जानी थे कर कला को। बस करे, बस करे, आँखिया में से ऊ ना आया सुइया। अरे मोरे भौजी रे, हम एक बोतल पनिया हमरे पर्सिया में नाई दे, गड़िया में हमरे उल्टी होता। अरे हमार बुढ़वा नदिया गाड़ा मर के का होता ही ना, जल्दी से यहीं से जाई। हला, हम धरे हई, ला। कैसे छुपावत हऊ पर्सिया? हम जिन जावा, हला अपन मोबाइल पकड़ा, हवा आवत हाथ गन जा, बिछाई दे खटिया उटिया, ओनहु से पानी दाना करावा जल्दी से। ए, तब चुप रहबू, भे भे करत हउए। रहन सहूर नाई बा, एको बूंद आस गिरी नाई। पोछे जाता ही ने, फाउंडेशन लगाए, वहाँ सोखत है, पसीने सोखत है। भौजी, तोका हमारी याद ना आए का? बड़ा याद आए, एक टाठिल खात रहू, बनत बनत हाथ पिराए लागत रहा है। हम का कहता है? बड़ा याद आए नंदो, बड़ा याद आए। अरे मार भौजी रे। गिरा दे रे, उठ। बाप रे, कखौरिया मुड़िया ना दिन, छी, छी। अपनी के नहीं समझे हउ का? छी, छी। अरे बाप रे बाप, ओन धइके दाब दिहिन है। ए माई, माँ बुढ़वा आई है। जा दुल्हन पानी वानी पियावा ना, सबके जल्दी करा। अरे बाप रे, कैसे खुशी है गइन हो भाई के? जना बुढ़वा इनकर भतार हवै। देवर। अरे बा, बोलाए देत हई अंदरवा, देवर के चुम्मा ले लू। आई गए न। अब ला भेंगा ढीले रहो भाई, बुढ़वा, बुढ़वा पगला ना हो। जा पानी वानी पियावा दुल्हन। ए मम्मी, का करे, पानी पीही, कहीं जल्दी से मैं गाड़ी में बैठावे लेके चलाई। गड़िए दूर ही खड़ा कर देन। हाँ, फॉर्च्यूनर रही ने, यहीं ले अउतई कहाँ से, इतनी बड़ी चक्का के गाड़ी होत है, तबे ते सब पैदल पैदल चला आयन। बैठाओ, बैठाओ मम्मी, बैठाओ। का बाबू, ई कुल का करता है? का करती पतोहिया, हमके चुम्मा देती दे। तोहे देत हौ, हमें देत हौ, देवर हम है तू। अबे तू लइका अबे? हाँ, लइका है। अबे पाइत हम खुदे चाट ठोवाई दे। अच्छा, हम बुढ़ा गले? और का, बुढ़ा गए हैं? अंदरवा से हरियर ही। देखा बाबू, छिनरई जिन करा। भैया हमें देखा भालक का हन भौजी के। जान के न्याय? अरे हमार पतोह, अभी तो पढ़े लिखे के उम्र में कापी किताब समरबे कि मेहरारू समरबे? हाँ, तू पतोह समरबा ना। हाँ, पतोह समरब, चला। देखा बाबू, झगड़ा उगड़ा जिन करा, जाना कि नाहीं? अच्छा, चल पानी पिए। का बाबू, मजा आएगा तो हैं? अरे, आ गया बेटवा, बहुत लेट कर दी है। अरे। उठा। का? अरे, तो लइका इधर चल। हम लइका है, है? देखा, देखा। बाबू, तोहार छिनरई जाए ना। तो हाँ, पगलान रहा था, बुढ़ाई गए, तब समधी। समधी? इतना बड़ा बड़ा लड़किया होइ गया, लजाता ना आए रच्चऊ। ना कि चला जातन भौजाई से मिले, तब जौन बात होते, होते तो हाँ। तोरे बदे साड़ी लिया ले, अब मिठाई पर्सनल। अच्छा। हाँ, पतोहिया ठीक है ना? चला ठीक बा, बढ़िया की हलियाई है, मऊ लखत रहे, कुछ लेके अउबा जरूर हमें बिना। हे दुल्हन, पानी वानी लियावा। देख ले कितना इज्जत पानी होता है, बाप बाप होला। दुल्हन। ले नंदोई पानी। दा। कम खा जाला, बेरी शुगर हो जाई। तोहें तो हुरे चला जात है। अरे तो हम तो अरे पी ले पनिया, का धरत हा, गुड़ा खाए ले, हमइन भेजवाए हैं ढेर। हाँ, हाँ, नहीं खियावा, जइहे रास्ते भर पोंकइ। तू समधिन दे दू त खाई लेती। अरे ला, हमरे हथवा खा ले। हाँ, हाँ, पउबा त अलकतरऊ पी लेबा। तू लेबा बेटवा? नाहीं, नाहीं, बस। अरे देसी गुड़ खाए चाहे अरे देसी गुड़ ज्यादा होए त का बोरा द लेहे जाए घरे। नाही बेटवा, तो बिदइये देबे करब का बोरा। हम कहते देसी गुड़ तू बुढ़ाई जाए खाबा करा, तोहरे देह में ताकत हो, ऐसे खून हो। हम तो समधिन सोचत है ना, तू आई संगवा, पतोहिया चलत है ना, संगवा तू चल चला। हे बाबू, बस करा। का? जा, विदाई के तैयारी करावा। विदाई के तैयारी कुल होई के बेटवा, हम कब से लखत है तोहई सब गाड़ी आवे आवे, खाली विदाई करे के बाकी बा, और कुल तैयारियाँ होई गे बा। रच के बोल बतिया ले, जा अपने भौजी से मिल लेता काहे ना? हाँ, जाई हम भौजी से मिल ले। अब तू बैठ के यहाँ गुड़ खियावा बाबू के, सटी चली आवत हऊ। अरे तो बाबू, तोहरे इतना दिन से इंतजार किहे, एक तो 2 साल के बाद आयन है। एक काम कर तू ना, हम भौजी के लिया जात है, जा बाबू सोई जाए, 2-4 दिन बाद आया। अबे तै हमरे लइके आवे? नाही, गाँव वाले खाई। तोके शर्म ना लगत हो, कैसे बाप की बोलत हवे उल्टा सीधा? तोहरे शर्म ना लागत बाबू, वहाँ गरियावे के मन कहत तो है। पूरा था बैठ के गोड़ ना आँखी देखे है। ये समझे जाए तो देखा, लड़के जवान होइ गए हैं, ई कुल ठीक ना लगत। अरे तो हम अनो का तो जवाने ही जा। अरे ती अकेले में बात करे के होत है, अब वही लड़के सुनत है, वही काँव काँव करही, हमरो बेइज्जती करउबा तू। कटवा देला ना पत्ता, सरऊ कहीं, कहीं ऐसा ना लिया तो, तो कह कि चल संगे। लेट होत बाबू, मस्ती जिन करा, जाए दे, तैयारी करावे दो नहीं सह के। जो, जो देख, जो देख, पतोहिया तैयार भइल कि ना, जो, जो हाँ, देख, हम जात है, देख है। जो देख, जल्दी देख के आ फटाक से, तब ले हम सुत्ता थी। साला हम झूठा ही सुतली। तले लेके समधिन के चलती घरे में ले आई। ए, तो चुप रहबू, भेपा गावत हऊ, पोकरने आवत हऊ। अरे मोर भौजी रे। अरे मोरे भौजी, अब कौने ननदिया के बोलावे मोरे भौजी? ना रहे त भाई बढ़िया रहे ननदी। मम्मी रे, हम ना जाबै ससुरे। अरे जा बिटिया, दुइये महीने में फेर बोलाइ लेबै, काहे चिंता करे हऊ? हम ना जाबै। अरे चली जा नंदो, चली जा। ए हमार रोहिता रे, इतना दिए गाड़ मोबाइलिए बिजी रहत है। अरे रोहिता भेज देबै। अरे हमार भैया रे, हम ना जा ससुरे। भेज दे का जल्दी? अरे उ ना जात त का करी, कैसे भेजी? हम ना जा। अरे मार भैया रे। जल्दी जा। अरे मार भैया रे, केकरे संगे जौनपुरवा घूमे रे? ले। एकर एक्टिंग देख। रोज जौनपुर घुमावत रहत, का करे? जौनपुर घुमावत रहत। तो का बौरात हऊ है? मारा था हाथिन के अच्छा जी, जो, जो करे। अरे, तू तो और अब वहाँ जाबो ना करे। ए, चल तई जो हम आउब लेवे तो कना। से बुलेट निकाल घूमे चला पहले। पगलान हऊ तू तो और यहीं रखा करी, हमरो तो खाई ना स्कूल। छछंद फाने हऊ। या देख। अच्छा जा भैया तू जा। ले चल बैठाओ। अरे कपड़ा वपड़ा पहन ली जात है। नहीं भैया। वीडियो में देखी सब का कही रे। वीडियो छोड़ी दे हमार विदाई। पैसा द तब जाए। पैंट ना पहने है, रुक लेके आवत हूँ। अरे जाए दे पैसवा हम बेगिया में धरे हई। उतने से ना काम चले, उ बेवड़वा के लगे बहुत पैसा बे भैया, मार रोहिता रे। कितना चिल्लात रे। पैसा देबे कि नहीं देबे? का दे, दे रहू का? दे रहू का? ठीक बा ना, जिंद मम्मी रे देना रोहित बीड़ी। टुबोर, किंगफिशर। अरे। किंगफिशर इतना हाथ ना लगौतई हमार भैया। देखत है? अरे मोर भैया रे। ये भगवान हो। लटा की जा खून निकले लागे जन गोर रात हो। अरे मोर प्यारा भैया रे। और जौनपुर बनारस घुमावा, बर्बाद कर दे, घुमाए घुमाए एकदम। अब जाए का तो छोड़ के। जो खुश होवे। ए, माँ भैया रे। या? चले। ए, तबने माई भेंट ले, वो फेंका गया इतना था, पैसा वही देखा था वो बस। अरे, अरे माई रे। अरे बिटिया, बुढ़ऊ लखत हन वहाँ गाड़ी खड़ी कइके। हाँ मम्मी रे, रोइ ले ई रच के। का रोइ लेबू? अरे मोरे मम्मी रे। चला लला जी ने। फिर बोलाइ लेबे दुइये महीना में। कुल चीजिया याद आवत रे बाबूजी। हला का? खाना खाई के बेड़ई पे हथवा धोवत रहे मोरे मम्मी। अच्छा बा, है, अब तोहार बूढ़ा अब धोवइहीं ना, तब पता चले, जा। अरे, खोड़ैया खटाई मारी के आए, जाता ही मन खेते मिलाए दे, हम ना जाबै। ए, त इतना का करे सिंगार पटार कइले है, हाँ, उहे नहीं जाबू, नहीं जाबू। फोटो बढ़िया हमें भी दे। हाँ, फोटो अच्छा है ना? अरे बाप रे बाप, साड़ी इतना अच्छा पहने, उ चली जाना, का लेट करता, वह पानी बरसे लगे, उड़ जाबू। हाँ, तोहर तो धरती गरुआ, तो कब जे बिटिया हमार जाए जल्दी से। हमरे लगे ना आइबे, त माई हमें देहे ना हन कि जौन ऐसे ऐसे। भौजी, भौजी रे, अरे मार भौजी। दे दे रे दुल्हनिया, जाए भला कैसो। ए, त हमरे भाई के उठाए ले जाबू। इतना बड़ा बनवाए है, तब ओकर ले लेता है ने। अरे भौजी। अब। चल मम्मी, चल, मैं छोड़ दे गड़िया तक। देखा, पसीना होत इतना कार होवत हो। फॉर्च्यूनरवा उहर खड़ी होए। हाँ, बहुत दूर खड़ा करे हैं रास्ते में। चला। जात हई, टाटा रोहित। अरे, तो रुकी रे, अबे अब भागी जाता है। दौड़ी चली जात है ना कि धीरे धीरे चली। अरे मोरे माई रे, अरे मोरे माई, अरे मोरे माई। रुक। का करबू? चल फॉर्च्यूनरवा के लगा ले। अरे टेम्पू आई बा, है हियाँ खड़ी कब्बई के। टेम्पू नाई, हमार बुढ़ऊ फॉर्च्यूनर करे हन, टेम्पू में हम ना जाबई। इहे गड़िया हो बिटिया तोहार। ए बुढ़ऊ, चल सामान लेके आवा। अरे राम। पतोहिया, कहवा? गाड़ी में चले के, गाड़ी में? आई कहाँ जेबू इतना घमवा में, जर जे के एकदम करिया हो जइबू। का भौजी, ऑटो लिया है, पैदल ही जवैया हऊ का? नदी के गाड़ू, तोहई कहे रहे फॉर्च्यूनर बुक कर लिया तो तू टेम्पू लेके आया है। अब वो समय मौके पे जौना मिले उहे लेके आउब ना। देखा, अब अघानी ना रोए के। मम्मी, एरिया आओ, अगवा आओ। चला बाबू, का करी बिटिया? अब ऐसी ऐसी जाब, कुल हमार गाँव के सहेली कहीं वाह रोलिए टेम्पू से जाता। तो का करबू, जवन लियाई हम तवन बैठ के जाइन के पड़े। का करबू, रोवत हो, पसीना होत दुनिया भर के, रोवा जिन। अरे सबके आगे भौकाल मारे रहे, रोली जौनपुरी बियाह है, फॉर्च्यूनर है, टेम्पू से जाबे, हम ना जाबे टेम्पू से। मोरे माई। जाए दे पतोहिया, रो मत, टेंशन मत ले, हम हई ना। चलो बैठे। तब हम सबे फॉर्च्यूनर भेज देबे ना, खुशी खुशी जातू ना। नहीं, नहीं, बैठल रही केला के दाम पा हो, दाम पा, बैठल रही। राम हो, बैठा समधी तू, लिया चलता। हम तो चाहते तू संगवा चल चला। हाँ, हमहू संगवा चल, जाए दे, पतोहिए चली। ए बाबू, चला तू अगवा बैठा, हम पछवा बैठ जाता ही। अरे, निकल। अरे का बाबू, कैसन भगावत है? आगे बैठ। अरे रास्ता बताइए, भूलेंगे उन्हें ड्राइवर तो बैठ। बैठा बेटवा, जल्दी से बैठता। आप बताइए। हम हई ना, टेंशन मत ले। चल बैठे। आगे बैठ, एक काम कर, बुढ़वा सुढ़वा बा, त नीमन बा। बक, बुढ़ऊ के लगे बैठे की देवरे फौरक लगे के बैठे? हाँ, टेम्पू। चला बैठे, वो हर कहाँ जाता है? देखा था भौजी, बैठा, लेट होता। हमें आधा किलोमीटर पहले उतार दिया, हम पैदल चल लेबे, हम टेम्पू से ना जाबे। अरे पतोहिया, करिया हो जेबी घमवा में, बैठ जल्दी। अरे बैठ। ए नंदो, यहाँ एक बात बताई। हाँ, ऐसे करू तब बढ़िया रहे। अरे तो बजाई तब ना। अरे तो हई गाय दे। अरे बैठ, बैठ, हमरे सब घाम लागता। नया नया ड्राइवर है, हरनवा धई धई दाबता। हे भगवान। हाल को कही पियवा से बिन चलुए इंजन चापता। ए ड्राइवर। नया नया ड्राइवर हो, हरनवा धई धई दाबता। अरे बिटिया, बैठ तू। ये बार बार निकाला था यार, बैठबे। चला मम्मी, टाटा। बैठा बिटिया, बैठा। टाटा भाभी। टाटा। हम ना चुआई तू चाटा। बाय। चल, चल, चल। चला, लेकिन ये कहू बात बतैया मत हारा, नहीं तो पतैया फिर वो गाना गा लगी खाई। ड्राइवर वो छिना रखा। बुढ़ऊ कैसन खोदत खादत ह तू? Bye mummy. आगे ताक रे, पीछे ताकत है। बाय। एक लाइन मारा थी पूरा इनके। बाप रे, देखा था कितना छछंद फाने से। तब का ना, अच्छा भवा सब गइन, इतना घाम में खड़ा कराए हैं, परेशान कर दे हैं। एक तो देवराऊ के पीछे बैठे जात रहत, बुढ़ऊ पीछे बैठ गए ओकरे लगे। तब का ना, जाए दे तो ना हो, कूदी रहन के ससुर। टाटा, बाय। अरे गिर जाई पतोहिया, गिर जाई, चुम्मा दे दे रे, कुद्दल। अरे पतोहिया, अब हमहीं ना बाय बाय नाई करा। अरे सबके टाटा कर। अरे ई क्या करता है बुढ़वा नदिया गड़े? हटाओ हाथ। बुढ़ाई दिन में तार जवानी उछली बाटे, हाथ रखता हमरे ऊपर। अरे हमहीं ना खियाल रखब तोहार। चाउमीन, पिज्जा, बर्गर, छोला कुल खियाई। कतो तोहइन हमार पति नाई है, हाँ? अरे बन जेबू त काय दिक्कत बा? हाँ, ताऊ ये बुढ़वा लुढ़वा से हम बियाह करबै का? इतना हमार दिन खराब बाटै। अरे। उतर जाना है, तहे ढकेल दा भाई वहाँ। हम भले बूढ़ हई, लेकिन जवानी हमार उहे बा। देखत तो देवर तोहर बाबू लाइन मारत हन। का बाबू, हमें आगे बैठा के ये छिनरई करत है? तू आगे देख, आगे ड्राइवर के रास्ता बता, तू का ना आगे जानबे। देखी, का फाने है तू? अभी लइका है, आगे देख ना। अब वहाँ लठिया के ही उतार देबे। हाँ, तो तोरो भी आगे के मेहरारू छेड़। बुढ़ऊ, माजा खरीदे नहीं तो हमरे उल्टी होइ जाए। माजा पियबू? हाँ। चला आगे वाला दुकान पर किनब, ई सही ना बेचला ससुरा, ई ठंडा ना, अगर गरम है। अच्छा, हम ठीक। ठंडा पियाइब तोके, नहीं तो औरी गरमा जेबू, हम समार ना पाइब टेम्पुआ में। चला ड्राइवर, आगे चला ड्राइवर भैया।